बाप रे दादा, ई टाइम होइ गए और अबहीं तक सूता है। भलाई के जमाना नाहीं रहा, सुबेरवे सूत उठ के बर्तन धोवे, ओकरे बाद में तरकारी काटे के, दुनिया भर के काम हम जौन बा कुल कइ डारत है और ये अबहीं तक सूतल हैं। अम्मो हमरे कम नाहीं है, जौन बैल चलत है वहीं सब बोलत है। अब्बे अइहैं तो हमहीं के डटिहैं, वन्हे नाहीं देखि पावत है। आइल हैं जौन है बनल हैं महारानी, सूतल होइहैं अबहीं तक आराम से। अब मने देखो ले हाल, हमरे नावे लिखल बे, खाली हमहीं खाना बनावे लायक है, वह नाहीं बनावे लायक है। हीरा मोती जड़ल है उनके देहिया में। ओहो, ये क्या है दीदी जी, इतना टाइम हो गया, अभी तक मुझे चाय क्यों नहीं मिला? अब देखो यह इनके हाल, 8 बजे सूत के उठत हई और इन्हें चाय चाही बिस्तरा पे। मने इनके हम नौकर होई? अम्मो हमरे कम नाई है, बोली नाई पौती, देख नाई पौती, कुल देखे होई तो उन्हें कुछ लौकी नाई उनके आँखी से। ओहो दीदी जी, आपकी जो बातें हैं और मम्मी जी की जो बातें हैं, आप दोनों आपस में कर लिया करिए, हमको डिस्टर्ब मत किया करिए। हमको टाइम से चाय मिल जाना चाहिए बस। आप लोग तो लड़ने लगते हैं जब देखो, पढ़े लिखे तो है नहीं। हे बहिनी, हे सुनो, तोहार हम नौकर नाई होई, जौन सुबेरे सूत उठ के तुहें लायक चाय बनाए के तुहें पिए के देब। तुहें चाय पिए के इतना शौक होए तो बनाए के पी लिया करो, समझियो? आई रही जौन है हमरे ऊपर जौन बे हुकुम चलावे, नौकर होई हम केहू के? अरे दीदी जी, आप भी हर बात में गुस्सा हो जाती हैं। अरे इसमें गुस्सा होने की कौन बात है? मैं इतना पढ़ लिख करके आई हूँ और मैं काम करूंगी तो अच्छा लगेगा? आप बनाइए ना। अरे बना के दे देंगी, छोटी थोड़ी ना हो जाएंगी। हमरे समनवा में ढेर अंग्रेजी ना बोका बहिनी, बताई दी। छोट बड़क बात नाई बे। तू ही बना के पी लेबी, छोट होई जाबी। आई रही जौन अंग्रेजी झारे हमसे, हम नाई बना के पिया पाइब। तोहरे ज्यादा पिए के शौक हो चाय, आपन उठ के टाइम से बना के पी लिया करो। खाना बनाई, बर्तन धोई, कपड़ा धोई, सास ससुर के गोड़ हाथ दबाई, सबके सेवा सत्कार करी और इन्हें चली चाय बना के देई। घर भर नौकर बना के रखे हैं। हम मनई नाई होई, जानवर होई? मशीन समझ के रखे हो सब जनी। कोई बात नहीं दीदी जी, आप चाय बना के नहीं देंगी? मम्मी कहाँ है? मम्मी को बुलाइए और उनसे बोलिए कि हमको लाके चाय बना के दे। चाय तो हम पियेंगे, सर दर्द कर रहा है मेरा कब से। हमरे अखिए के समनवा से डोली जाओ, यही में तोहार भलाई बाय। मम्मी कहाँ है न मामा कहाँ है, जा खेरो। केहू के पीछे नाई घूमत हई हम। जा खेरो, बनवा के पियो, चल जाओ यहाँ से। ठीक है, ठीक है, आप रहने दीजिए, मैं जा रही हूँ बाहर, ढूंढ लाऊंगी मम्मी जी को। मम्मी जी को बुला के लाऊंगी और वही चाय बना के मुझे पिलाएंगी। आप मत बनाइए। आहि रे मोरे रामवा, मने तू बहरवा कहाँ जाती बाटियो? आ, तोहरे लाज शरम नाई बे? अबहिने आई हो, 4 दिन तुहे आए बे ससुरारी में। आ ई देखो रे हमार दादा पहिरे का बाटिन। ई तो हमरे समझ में नाई आवत, एतना ऊपर मोजा, मने गउँवा के सब देखी काव कही तुहे आए? लाज शरम कुल घोर के पी गए बाटियो। साड़ी नाई पहिन पावत रहियो। देखिए दीदी जी, ये ना आजकल का लेटेस्ट फैशन है और मैं अपने मैके में जो पहनती थी मैं वही पहनूंगी। साड़ी ओड़ी हमसे नहीं संभलाएगा, आपको बोलने की जरूरत नहीं है, समझिए आप? जाने दीजिए, आपसे कौन बात करे, आप तो वैसे भी गंवार दिखती हैं, साड़ी में तो और एकदम गंवार लगती हैं। अरे मम्मी जी, अरे ओ मम्मी जी, कहाँ हैं आप? कब से चिल्ला रही हूँ, मुझे चाय चाहिए, चाय। मने तू काव चिल्लात हिउ बहिनी? पूजो पाठ नाई करे देत हिउ सुद्धे। कौन परेशानी बा तुहे दादा हमरे घर में? ई देखो दादा रे हमार बाप, ई तो मारी हमरे घर की इज्जतिया बोरी देई। का रे, तई का पहिरे है, आय? मने अभी 4 दिन तोका आए नाई भए, और हई घाघरा पहिर के रे बाप, भूसट पहिर के घूमत ही रे बाप। सब देखी का कही दादा, हई कही सब कही जौन बा उनके पतोहिया, तनिको ओकरे लाज शरम नाई बे, का का पहिर के घूमत ही बे, आय? ओहो मम्मी जी, आप भी मेरा दिमाग खराब कर रही हैं। कब से मैं परेशान हूँ, मेरा सर दर्द कर रहा है, मुझे चाय चाहिए और आप ही मेरे पहनावे को लेकर के परेशान हैं। क्या पहनी हूँ? कपड़ा ही तो पहनी हूँ, चाहे साड़ी पहने चाहे ये पहने, सब कपड़ा ही तो है। चैया नाई बनाए रही हूँ का आज? ये कहाँ बउराई है, चाय चाय चिल्लाती है, दई दियो, पी लियो तनी भर। अम्मा देखो, हम तुहे चाय बनाए के दई देब पिए के, बुढ़ऊ दई देब चाय बनाए के पिए के, लेकिन अभी कहो घरा भर के हम चाय बना बना ले जाए घरे घरे में पहुँचाई तो हमरे बस के नाई बे। ये आई नहीं जौन है 8 बजे सूत के उठत है और ऊपर से हमरे ऊपर हुकुम चलावत है। समझा नाई पावत ही, नहीं नाई चाय बनावे लायक है। हे बहिनी, तनी जल्दी सूत के उठे जावा करो, नहाए धोए, तनी तैयार होई के कपड़ा वपड़ा पहिर के बढ़िया से ठीक से होई जाए चाही बहिनी। सूतल रहत ही 8 बजे तक कि कौनो निकारत हुए। मम्मी जी देखिए, रात में मुझे मोबाइल चलाना होता है, मैं व्हाट्सएप चलाती हूँ, फेसबुक चलाती हूँ और तो और मेरे इंस्टाग्राम पे 7 लाख फॉलोवर है, इतने सारे फॉलोवर हैं, तो मुझे सबसे बातचीत करना रहता है। हमारे इतने सारे फ्रेंड हैं, तो उनसे बात करते करते मुझे लेट हो जाता है। मैं 12 बजे, 1 बजे, कभी कभी तो 2 भी बज जाता है। मैं इतने रात तक जगती हूँ, तो सुबह कैसे 4 बजे सो के उठ जाऊंगी मैं? मैं तो 8 बजे ही सो के उठती हूँ। यहाँ नहीं, मैं अपने मायके में भी 8 बजे सो के उठती थी। ठीक है मम्मी जी, तो मैं क्या करूँ अब? आप सबके लिए मैं अपने फ्रेंडों को छोड़ दूँ? ऐसा मैं नहीं कर सकती। मुझे चाय चाहिए बस, मेरा सर दर्द बहुत तेज कर रहा है। भतार काटो के बिटिया, बड़ी अंग्रेजी बूके आइल बाटियो। तोहरे बाप एक नौकर हुए, सब चाय बना बना तुहे देई। अब पकड़ी के वो झोंटवा उखाड़ लिया भाषा से, भाग यहाँ से। ओ my God, मैं क्या कहूँ अपने पापा को, कहाँ लाके कूड़े कबाड़े में मेरी शादी कर दी। इन लोगों को तो कुछ पता ही नहीं है, इनके पास तो सेंस ही नहीं है किससे कैसे बात करना है, तमीज ही नहीं है किसी के पास बात करने की। ये तमीज तमीज क्या कहती है, हैं? हे बड़की पतोहिया, मने तमीज तमीज का हम्मे कहती, हम तो कुछ समझ नहीं पावत है दादा। का कहती बताओ तनी हम्मे तो। पूछतिउ नाई वहीं से, का तमीज कहती बे? बड़ा चार घरे जाए के बतियावत रही। अरे हमरे बेटउए के बियाहवा शहर में होत बे, हमार पतोहिया बड़ी पढ़ल लिखल आवती बे, हमार तो खूब बुराई करियो कि हम गमार हई, हमरे बोले नाई आवाला, हमरे कपड़ा पहिरे नाई आवाला, खूब बुराई करत रही हमार सबसे जाए जाए। हम्मे तो तू देखे सुखात रही। अब देखा वही जाके पूछा का कहती है, तमीज कहती है, का कहती है, हम नाई जानत हई। हे, ई तू तमीज तमीज का कहती हो? तोहार सास होई, तोहार नौकर नाई होई। अपने सास से केउ ऐसे बतियावत बा? केउ ऐसे बोलत है का? मम्मी जी, अगर आप लोग मुझे चाय बना के नहीं देंगे ना, तो मैं जा रही हूँ, मैं जा रही हूँ। ये बताइए, यहाँ नजदीक में चौराहा कहाँ है, चाय की दुकान कहाँ है? मैं दुकान से चाय पी के आ जाऊंगी। मैं बिना चाय के नहीं रह सकती, मैं पहले बता दे रही हूँ सबको। तुहें भगवती माई उठाए लइ जाती, ये चौराहा पे चाय पिए जइहें। देखो दादा, अबहिन ये जौन है दुई दिन यन्हे आए भए, और ये जइहें चौराहा पे चाय पिए। रे हमार बाप, कहाँ हम लइ जाके अपने बेटउआ के बोर दिहन दादा रे बाप। कटवइबे मने तो हमार नकिया रे, हैं? तोरे लाज शरम नाई बे, जाबे चौराहा पे चाय पिए जाबे, हैं? मम्मी जी, ना तो आप लोग चाय बना के मुझे देंगे और ना ही मुझे बाहर जाके पीने देंगे, तो मैं ऐसे नहीं रह सकती, मैं बता दे रही हूँ पहले। या तो मुझे चाय बना के दीजिए। हे बहिनी, तू ही छोट होइ जा, वही दूधवा दुही के धइल बे, वही तनी भर बनाई दे, एक कप चाय दे दे, पी लिए, दे दे गिलास पी के, हुए वो छिन्न वही जौन बे, चाय बिना मरती है। अम्मा, एक बात तू सुन लियो, सुबेरवे से हम खाना बनाई थे, इतना हमरे टाइम नाई बे कि देखो, ये तोहरे सामने जौन बे रखे है, जौन बे दाल होत बे, और हमरे इतना टाइम नाई बे कि हम दाल उतारी के नहीं चली चाय बनाई के देई। हम नाई देवे पाई चाय बनाई के, हम काहे देई चाय बनाई के? उनके गर्ज के पिए नाई, ऊपर से हमें बोलत काहे कहतिन गंवार, साड़ी पहिरे के ढंग नाई बे, हम इन्हें चाय बनाई के दिए, एक बूंद पानी नाई देवे। अम्मा सहित बताई बाय, एकर तो हमें चलुए नाई ठीक लागत। देखत हियो, खड़ी बे जब से तब से हिलाए बे गोड़, जैसे लागत है कहूँ ऑर्केस्ट्रा में नाचत रही जाई के। मम्मी, आप दीदी जी को समझा लीजिए, हमको कुछ उल्टा पुल्टा बोले नहीं है। मैं इनको कुछ नहीं कह रही हूँ तो मुझे क्यों बोल रही हैं? ऐसे स्टाइल है, हम ऐसे खड़े होते हैं, जहाँ खड़े होते हैं तो ऐसे हिलाते डुलाते रहते अपना पैर। हम कोई पुतला थोड़ी ना कि जहाँ खड़े हो जाएंगे वैसे पुतले की तरह खड़े रहेंगे, हिलेंगे डोलेंगे नहीं। अगर हमारे अंदर जान है तो मैं ऐसे रहूंगी ना। ऐसे कौन बोलता है? मम्मी, सच बता रहा, मेरा दम घुट रहा है। जब से मैं यहाँ आई हूँ ना, मेरा दम घुट रहा है, मुझे एकदम अच्छा नहीं लग रहा है। आप लोग पता नहीं इंसान है कि जानवर है, मुझे तो समझ में ही नहीं आता है। नाई चुप रही रे, भतरा काटी बिटिया है, हमरे जानवर होई। चुप रही ना कि अब मार के मुँह तोड़ी दे वहीं लागे। भतार काटो बिटिया, भाग यहाँ से। चाय पिए को चाहे जौन पिए को, जो अपने बाप के फोन करके बोला, अपने बाप के यहाँ जाके चाय पिए। और सुन, तो कहे चाय बना के देवे वाला नाई बे, केउ नौकर नाई हो तोर। ओके ठीक है, मत दीजिए आप लोग। अभी मैं फोन करके बुला ले रही हूँ अपने बाबूजी को, आएंगे और मैं जाऊंगी अपने वहाँ रहूंगी। नहीं आऊंगी मैं यहाँ पे, तब तक नहीं आऊंगी जब तक कहीं मुझको अलग रूम लेकर के नहीं दे देंगे। या तो घर बनवाएंगे हमारे पति तो उनके साथ रहूंगी, नहीं तो अइबे नहीं करूंगी, मैं अपने मायके में रह लूंगी। कह दीजिएगा अपने लड़के से कि आएंगे नहीं मुझे लेने के लिए, मैं रहूंगी वहीं पे।